पकड़ा जल्दी। ये ना पहनावा। अरे, तोहई का होइ गया? देखा कितना मानत हन। बड़ा मानत हन, जा तू ही चली जा न भौजी। हे दुल्हनिया, सुनता है? हाँ, तैयार होइ गयो कि नाहीं? तैयार है। का भवा? कहत रहे कि गहनवा बिट्टी के दे दे। गहनवा? हाँ, तब का? अरे, तो उ पुराना गहना हवई, पहिलौठी, जहाँ उनकर बियाह भरा, वहीं के कवन जरूरत बाटे उ उड़ावे के? त का करबू, गहना ना देबू? उ तोहार से तू सबे दे रहू का? का पहिर के जाए? त हम सबे त नाई दे रहे, त कवन जरूरी बा? मंगलसूत्र जरूरी होत, दई देत ही, पहिनाई दे। अउ झाली ओली जवन बा, हार ओर, कवन जरूरत बा दे के? हाँ, काहे कि उहे मंगलसूत्र या उहे झलिए पहिर के जाए, अउ जौन कुल गहनवा आई रहा ओकर। त ई गहना तोहे अपने बिटिया के दे के बर्दाश्त नाई होता? तोहार चीज है भाई, करेजवा में हथवा नाई के त निकालिन लेबू, दई देत ही तोहार। हाँ, काहे कि ना निकाल ले? काहे ना निकाल लेबू? और जौन हमार मांग टीके उठा के देवाई देहे रहू, उ त हम आपन ले ही लेब, ओमे से देब थोड़ी ना। इहे अच्छा मौका बा, कहा ना ये बाबा, सही चीज सही जगह पे पहुँचिन जात है। सही जगह से। का करबू, आपन मांग टीका ले लेबू, तू सबके ले लेबू, तू दा ना, हमार बिटिया। हाँ, तो देत ही ना, देहे रहू धरे बिना तो धरे हई, कहत हूँ देत ही, लई आवत ही। ले आवत ही है। और देखा भाई, हम लड़कवा देखे ना आई है, तो ई जिन कहू के ले जाई, कतौ खंधके में झोंक देई फिर। तो लड़कवा चलता हूँ, आज बियाह होए, मैं देखबे करबू ना, लड़कवा से बियाह होए, लड़की से बियाह ना कराई देब तोहरे बिटिया के। हाँ, जब तोहरे से सबके जिम्मेदारी छोड़ दे रहे, कैसन हेरे हऊ, कैसन नाई हेरे हऊ है, तो हमें तो भाई देखौबे नाई की हूँ। अच्छा ही हेरे हई। हाँ, यही खूंटा गाड़े हैं इन्हें दिन रात, सब ताना मारता, गलत नजर से सब देखबो करत है, जवान अहिन है। हाँ। तो बियाह गवन कई दे, का हीरो हेरबू अजय देवगन ही क्या? हाँ, अजय देवगन ही। अब देखी तू कैसन अजय देवगन की नाई हेरे हऊ। उ तो देखब हमहू अखिए के समनवा ने। जा, जा, तैयारी करा तू, झपिए सपिए जौन दौरी मौरी भरे हऊ निकाला। निकाला। जा। बड़की आइन है। कुआं में झोंक देबई, देखत रहू तू। अबे तोहे सबके पता का हुआ? उहई हाल बा, जब बरधा चरिन लई जाए त का करत जाबा? ए छोटकी, तैयारी होइए कि नाई? जल्दी कर। एक तो ऐसे कैसो बियाह गवन होई जात है, जाते नहीं ऐसे। उहई हाल कहा बाटा है कि दुआरे लाग बरात, समझनी के लाग हगवास। आउ। ये चुनरिये हेरत रहे। अच्छा, ये पुरनकई देबे का? और का? के चले नया ले? हाँ, और का, सही बा। उ कहत रहे, अगर अम्मा के पता चल गयो, लड़कियो पागल है, त का कहीं, कहूँ शादी कैंसिल ना हो जाए। पागल हऊ का? बियाह होई चला त कुल तैयारी होई गई, त पागल पूगल रहे त का कैंसिल कर देही का? वैसे भी तोहरे भैया कसम धराए है कि हमार कसम बा, बियाह होई दी है। अब जानत हऊ बड़ हन घरे का, जवन कहीं उहई होए। और का? हाँ। लेकिन अगर कौनो बात हो दीदी, तू ही जानू। हाँ, तो उ त हम जनबे करबै, ओम्मे का बाटई है? उनका का हीरो लाए करबै क्या? हम त चाहते ही यही, जैसे वो हमरे सबके जिंदगी में जहर घोरे हईन, वैसे ही हम सब मिल के उनकरे जिंदगी में जहर घोरब। और का? हाँ, अगले पगले लाए कई देत ही, जब जइही हुई आई, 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 आई करे, देखत नाई रहू, कहत रहा, "बियाह होए, बियाह होए," है कि नाई? इतना ही नाई खाना मांगत रहा। और हम का कहत ही, ओका ना नशे गोली दे दहू, जौने थोड़ा सही रहे, ज्यादा हिले डुले न, पगलाए न दुल्हवा। ठीक बा। ओसी का रहे, इनकरे सब एक सामने पता न चले। हाँ। हाँ, और खाए के चक्कर में जिन रहू, खाए के व्यवस्था ना आई बा। ई जिन सोचा चाउमीन चाट ही कुल मिले तो हई। हाँ, चला। चलबू, अम्मा बुलावत हईन। चला, चला, फट से चला आवा। मम्मी कुल सामान रख ले याद कइके, कौनो चीज के गड़बड़ी ना होए। अरे चिंता मत करे, कौनो चीज के गड़बड़ी ना होए, हम बाटी ने। तैयार हो गए उतने जल्दी? हाँ, तैयार हो गए, जल्दी ना होब त का लेट करबै, दिन दिन वही मंदिरे में बियाह करावत ही। चला ठीक बा त। ए सुना, हाँ। हम का कहत ही, हम गड़िया लेके चलत ही है ड्राइवर के संग है, त तू मम्मी और बिट्टी के लिए के आया। चला ठीक बा। बहुत जल्दी जात हो। अरे तैयारी करे के रहे ना, चली पंडित उंडित के सेट करी, लड़के के थोड़ा सेट करी बढ़िया से, है कि नाई? लड़के के? हाँ, अरे मतलब तैयार करी, अच्छा। तैयारी कराई, शेरवानी उरवानी देखी, मैचिंग के पहने तहन कि नाई? मम्मी और बिट्टी के लिया का? हाँ, लिया के आया, उ गहना गुरिया वाला बैग ना तकिया के नीचे धरे हई, ओका तू ले लिहा अच्छे से। ठीक, ठीक। हाँ, भुलाया जिन। नहीं, नहीं। बढ़िया से आवा। और पैसा वैसा ले आया? हाँ, पैसा वैसा ले आया। ज्यादा खर्चा जिन की हम। अरे, हाँ, नहीं तो ऐसे, ऐसे, ऐसे कोहनी आऊ। हिसाब से। हाँ, इनाई के भी राजा बने लागी, दानी हो जाई। हमरी के दइये 10 रुपये ना निकलता। अरे। माई बहन के दइये गड्डी ले, गड्डी ना दिग्याड़ू। पता नहीं चला का, मुकेश बतान गर है बैंक में तू करेंसी लिया है। का उड़ौबे का, नया नया बियाह होता। तो लगबे करत करेंसी ने। हाँ, नदी गाड़े जना नया नया बियाह होता। अरे नया हो चाहे पुरान हो, बियाह त बियाह होत है। चल घाम लागत जात ही, चल आओ जल्दी से। आवत छोटका फटाक से पहुँच जात गए। देखे ही मंदिरिया में सोचत ही है उनकर सदिये कई देई, का कहत हू? सही त बा। हाँ, तब का, इतना बढ़िया बा का, उन्हें बिना लाइन बुक करब का? और का? हाँ। ई कहत है दीदी, पगला कहाँ बा? उहे पगले के त हमहू हेरत ही कहाँ बाटे है। ओका त कहे रहे ही आवे बिने। ना मिले तो उहो एक बवाल होइ जाए। कहाँ से बवाल होइ जाए? उ पगला आए, उ खुदे बियाह बिना बौरान रहा, देखत नाहीं रहू, बियाह होए, बियाह होए करत रहा। ना दिमाग काम करे, भुलाए जाए। ऐसे जिन बोला, शुभ शुभ बोला तू, त और भतार गाड़ो नहीं ते। हमेशा तू सत्यानाश ही करे पे लगी रहत हू। आवा चला देखी, कतौ एहर ओहर होए, आवा। शेरवानी उरवानी तोका देहे रहे हैं। और का? हाँ, चल, आओ। अरे, का भवा, मिलेन? हमके तो ना मिलेन, तोहके? तोहरे जुबानी पे त हमेशा नागिन बैठी रहत है, जवन तू भाग ही दे, और ना मिले तब? ना मिले तब तू जानू, तू कह रहे हम संभाल लेबै। हाँ, हम संभाल लेबै। एक तो ऐसे घरे वाले के ना लड़किया देखा है, ना कुछ, और सब ऐसे भड़का हन। ऊपर से पगलो कोई निके गायब होइ गया। मिले त पहिले उन्हें 10 लात ही के अब। चल, तै उहर जो हेर, वहीं होरी। ठीक बा। हम एहर जात ही। तन तन मैं सेहलाबाद के आऊँगा, मेरा वादा है, मैं तेरी मांग सजाऊँगा, मेरा वादा है। पाइए, पाइए, लाल पियर पाइए, पाइए, पाइए। आइए, हाँ, आइए। कहाँ हया तू? कब के तोहका हम हेरत ही। हम ही बाटी। आजू बिना तू देवता हया। तोहे देवता, देवता। ला भैया, दूसरे देखी त का कही। अरे टोपिया, अरे राम रे, ऐसे ना रहे, रुका। ऐसे ना रहे, ऐसे। ऐसे? एक मिनट। हम तो छिनार और पगल चोद। हाँ, ऐसे रहे, या। अब सही लागत है। सही लागत हम का कहत ही? हाँ। देखा, जब बियाह होए लागे, वहाँ तोहर मेहरारू अइहीं, हाँ। बूढ़ा अइहीं, तोहर सार अइहीं, हाँ। तो तू कायदे के रहा ना, नहीं बियाह कैंसिल होइ जाए। का दीदी, मिल गया? हाँ, अब मिल गया। कहाँ रहा नदीगाड़ू, इतना हेरत रहे हमसे। ए? जिंदगी झंड बना दिए हैं हमारा। शांत रह तू। कहत ही, जब दुल्हनिया आ जाए, तब थोड़ा शांति बनाए रखा ना। हाँ, हाँ। हाँ, हाँ, ओसी का रहे, तब तोहे मेहरारू मिले। मेहरारू मिले, मेहरारू मिले। लाइक तब तू सोबा। मेरा लाइक सोबई? हाँ। हाँ, लाइक सोबई, लाइक सोबई। सोबई भी ना, बौरान बनत ये गाड़ा। लाइक सोबई, लाइक हाँ, हाँ, लाइक सोबा। तोहरे ही रही, लाइक सोया चाहे जवन की है। हाँ। लाइक सोबई। नीक त लागत रे, लगता ही नहीं पागल के गला। सजा, अरे, बात बस कर, ससका है थोड़ा, लेकिन सही बाटे, कोनो दिक्कत नाहीं ने। देखा कितना नीक लागत है, कहे रहे ना तोहे शेरवानी लेके उबे नया नया। हाँ, हाँ। शेरवानी। ए, इनका चल टीका लगाउ, देखे खूब निक्का। हम? और का? तू लगाई दे। चला, हम ही लगाई देबै। अरे, ओ सबे आवत होई, लिया चल। आवा, हमरे सब संगे आवा। चला, चल बाबू। अरे, अरे मोरे माई रे, पता नहीं कहाँ रह जात गए, सबे इतना देर करत हन है। नदीगाड़ा हमार भतरऊ ना, कुछ ले ही दे लाग होई डगरे में। हम तो बाटी ना कि देख लेबै, रोक टोक कइ लेब। लगी होई धोती ओती ले, सोचत हन अपने बिटिया केतना उलट देई। यहाँ ई बौरहवा और पगलान बाटे, बियाह होए, बियाह होए धुने बा। सोचत ही कैसे पगला पगली बियाह कइ देई, हमार जौन मोटिव है उ कंप्लीट होई। तहाँ एक जने निबहरू पता नहीं कहाँ रह गयान। हम आज उनका बताई थे ना। अरे पंडित जी प्रणाम। खुश रहा जजमान। आइ गए ना आप? हाँ, हम आइ गए। तोहार परिवार आए कि ना आए? हाँ, अब का बताई, दुल्हा तो आइ गयो, अब हम सब आइ गए। अब एक गाड़ी आवत दुल्हनिया वाला। अच्छा, सबेरे से चला गए रहे पूजा में, बहुत भागत परात आए, संझा के खे श्राद्धे में जाए के बाटे। अच्छा पंडित जी, देखा पहली बार ऐसन पंडित देखत ही कि जल्दी आइ गए ऑन टाइम। हाँ, उ का रहा कि एक्के पूजा रहा सबेरे, अउ इहे तोहार बियाह, एक्के संझा के पूजा बाटे। अच्छा। हाँ, तो दुल्हा समय मिलाइ देतू तो हम थोड़ा बातचीत कइ लेइत। ले भैया, दुल्हा से मिल लेही, तब तो होइन के निपोर देही। जैसे हम ई बतिया लेइत कि बियाहवा कैसे कराई, जल्दी जल्दी कराई देई दिन दिनवा है। जल्दी जल्दी फट से। कि जितना जल्दी कइ देही पंडित जी, उतना बढ़िया बा। बाकी पैसवा ना जल्दी के हिसाब से ना देब, ज्यादा ही देब, ओकर चिंता जिन किहा तू। जैसे हम सब दुई किस्म बियाह कराइत है, एक कराइत कुल अंतर मंतर पढ़ के अच्छे से कुल चीज कराई जात है, तो सर सामान का आए वो हिसाब से देख लेई। खाली मंगल भवन मंगलहारी, कम मिले पूड़ी तरकारी, कई जल्दी कई दे। नहीं, भगवान के गोड़ धरत जाए, फेरा कराई देई। हाँ। और सेनुर पहनवाई देई और मंगलसूत्र। फेरउ का करे करिही? दूसरी शादी है पंडित जी, आप नाहीं जानतेन का? अरे भाई, अब भला शांति से रहें, एक वजह से फेरा कराई देते और थोड़ा भगवान गोड़ धई लेत जाए, मंगलसूत्र पहन के सेनुर लगाई लें। ये इतना चाहित कि शांति से रहें हो। कहत ही पंडित जी, कोशिश करिही, चाहे जे जवन कहे, आप हमार बात मनिही, पैसा हमहिन देब आपके ना। अच्छा। हाँ, और अगर अच्छे से आप जितना जल्दी बियाह कराई देही झटपट, आपके एक सोने का ऊँटी हमरे तरफ से गिफ्ट। अरे तो पागल हऊ, हम तुरंते सेनुर पहिनवा के मंगलसूत्र पहिना के विदा कराई देता ही। हाँ। हैं? हाँ। और का हवन गोठवाओ? हाँ। भगवान मंदिर दाईं, चार दाईं, पाँच दाईं गोठवाई देता ही। हाँ, आवई, आवई, आपके लड़किया से मिलवाई। हाँ, बतिया चलई, लेते चलई, हाँ। आवई। ए भैया, यहाँ आवा। आवत हन पंडित जी, मिल लें, आप आओ। या। भैया नमस्ते। अरे पंडित जी, दुनिया आपके प्रणाम करत है और आप अगले पगले प्रणाम करत हैं। चुप रहा। चुप ना रहा, तू पागल है, तू चुप रहा। अगले पगले के प्रणाम करत है? जजमान, तू पहचानत ना हो, हम अरे हम तोहसे ज्यादा हम पहचानत ही पंडित जी। ए वही मंदिरिया, छोटकी मंदिरिया भीख सीख मांगत रहन, आगल पागल रहेन। गलत जानत हो। शांत रह तू, बहुत सही जानत ही हम, समझा। फिलहाल तू सब बतिया, हम चली तैयारी करी, आई जात गनो सबे। का भैया? महाराज, ई का हम देखत हई? कुछ एहमे रहस्य बा, आपसे बाद में बताउब। त ऐसे मंदिर में बियाह करत है, इतना बड़ा मनई है तू। हम जैसे रिएक्ट करत ही, आप वैसे साथ रहा, वैसे देखा, बाद में आपको बताउब, एहमे कुछ कारण बा। फिलहाल आप शादी करावा। कैसन पगलई करत है भाई तू? बताए न, कुछ एहमे कारण बा, आप शादी करावा बस महाराज, आपको बाद में बताउब। चलो ठीक बाटे भैया, जैसे कहबा वैसे हुए। चला, कब्बे के आए हुए, ऊ देर होत आटे ना, लगू झपिए फपिए ले फटाफट। का करे लाग रहा तू सबे? अरे झपिए ले लगिन, पाहुर ओहुर बनवावे लगिन, हमें जिन घोरिया नहीं देखे। बोला का करत रहू? ए, कुल सर सामान लेत रहे, झपिया उपिया भरावत रहे। अब झपिया उपिया ना भराई, सब कब काई के लड़किया गोरा ताटई है? अपने बिटिया के सर सामान लेत रहे, तो का करी, वैसे चली आई भाग के। तो पहिले ही ना ले के बताए ना रहे तो का बिहान आई परमई के? बताए रहू तो, बताए रहू तो तोहे ले ले हो तू। हम का करे ले ले? चला अच्छा फटाक सब चला, आवा। चल बिट्टी। ला बूढ़ा देख ला, बहुत बौरान रहू, दमादे के देखे भी ना, सामने से देखा, देखा कितना निक बायन। आ, देखत है बड़ा नगद के हेरे हऊ। हाँ? इहे काहे देखत है बड़ा नगद, धाई एहर तरेरा था, धाई ओहर तरेरा था। एक मारी हम कहत रहे, हमें फोटो पहले दिखाए थे, हमरे मन खोए तब मानब। हाँ? कहू हमरे ऊपर विश्वास नहीं है, ये विश्वास करी तोहर सबे का। त का तोहे ऋतिक रोशन मिली ही का? ऋतिक रोशन। अपने बिटियो के नाहीं देखत हऊ, मैं छी ताकत है। हाँ, यार, तब का बिटियो के नहीं बा, हमरे बिटियो बड़वा धोनो नहीं है। बैठा। बिटिया कैसन बा, कैसन बा? तो पे भरोसा कइ गए है, तो ये कुल दिखाए है हमें सबके। त का भवा बान, ठीक त हन? ठीक है, इनका हरकत देखत है ताई। का भवा बा हरकत? बतावा। तोके खोदत हैं, एके खोदत हैं। त का भवा, तोहू त हमें खोदत है? अरे हम तोके खोदी अलग बात है। यहाँ बियाह होता देखत है। देखत का है? सही त बायन। कार तब ते फोटो ना देखावत रहे। कार भौजी, ये पागल सागल तोका मिला रहा करावे के बियाह? अरे तोहार भैया कौने पागल इसका मन हम ना झेलिया है नदी गाड़ू संगे। देखा ता भैया, हमका फंसावत नहीं। तै चुप रहो। फंसावत नहीं। सही हन बियाह सिया होई दे। आपन पैसा अब तो कुल होई हवाई के बाटे, अब का करबे हम? हाँ। होई जाए। का भा है रच के संवरई है ना? अरे शांत रह, बियाहवा होई जाए देबा, तोहे कहे रहे ना चुप रहा। ठीक है, ना सकल ई सूरत इतनी एक बार देखा। हाँ, बहुत निक है के, बहुत निक है। ये हेरे बाहू है, पागल गे गल तू। जानू कि नहीं? आओ पंडित जी, यहाँ बैठे। आ गया जजमान। अरे राम रे राम। कहाँ चला गया रहा पंडित जी? बस थोड़क लघुशंका लाग रही, हम कहीं निपटाई। जाना था। पंडित जी, बियाह करावे से पहले हगई चला गया? नहीं, नहीं, वो दूसर क्रियाकर्म करे गए रहे। अच्छा। थोड़ा निपटा रहे तो ठीक रहे। केहू मर गया रहा का क्रियाकर्म? हथवा तो धोया? बैठा रहा राजू। हाँ, हाँ, एकदम फ्रेश है। त बियाह शुरू किया जाए ना? हाँ, जल्दी जल्दी बियाह करावा। अरे एकदम टेंशन जिन ल जजमान, हमें खुदे जल्दबाजी लाग बा, संझा के जाए के बा। अरे राजू, काहे अशुभ करे लपटा है राजू? बैठा रहा, धैर्य बनाए रहा। देख ले। देखा तू देख ला। हम का देखी? बड़ा नहीं। ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि। ए, चुप रह, बन जाए। बियाह करे के बा कि नाय? हाँ। हाँ, तो बैठा रह चुप मार, देखा तो इतनी नगद सुंदर मेहरारू पावत है। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम गीं गणेतन गणपति बप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया। हाँ, मोरया। हाँ। पंडित जी हक के गाँव नाय धोए है। राजू, ना, जरत, जरत, जरत। जैसे तू बा, वैसे पंडित जी के लेके आई हो। कर्पूर गौरम करुणावतारम भुजगेंद्रहारम संसार सारम। चल राजू, जौने सुलगत। अरे महाराज, का यही हेरे हौ तू, हाँ? ए नदी के गाड़ू, तू गा होता, देखे होता, कहे भले बा देखे हैं, उनके ऊपर विश्वास न, का हेरे बा? अरे, इहे कुल कसम उसम धराई कहे से कुल ठीक बाटे। हाँ, कसम ओकर तो कसम समझे होता, इहे हेरे देखा था, अखियन के समनवा कि नहीं? जजमान, शांति बनावा। कसम, कसम, भसम। शांत होके बैठे। कराओ पंडित जी, जल्दी करा, तनी लेट होता। एकदम वाईफाई वाला मंत्र पढ़ दे ना, जल्दी। हाँ, हाँ, जल्दी, जल्दी। स्पीड से। ओम पत्नी देवाय नमः। दोहरावा। ओम पत्नी देवाय नमः। जाए दे, हम बोलत ही, तू सब खाली हाथ जोड़ सुनत जा। हाँ, हाँ, बोला जल्दी, जल्दी। सुबह की चाय समय पर देही, रिमोट कंट्रोल साझा कराए, ऑनलाइन शॉपिंग सीमित भय। सास ससुर संपन्न रहे, तू पति पत्नी सदा मुस्कुरावत, मुस्कुरात जा। हाँ। झंडा छड़िक प्रेम अनंत है, स्वाहा। ओम ईएमआई नमः, ओम सेल्फी नमः, ओम शॉपिंग कराय नमः, ओम हाजी सर्वदाय नमः, ओम शादी सफल भव। ए पंडित जी, हमरे बियाह में काहे ना आई तू आया? यही नदी गड़ एक सेल्फी लेत है, तेका गड़िए जर जात है। अच्छा, ठीक है। देखा, कहत है सेल्फी आए नमः। ओम सुबह जल्दी उठाए नमः, चाय समय पर बनाए नमः, बिना वजह हाँ जान बोल नमः, शॉपिंग मुस्कुराए नमः, हर गलती अपनी नमः, स्वाहा। स्वाहा। ओम एक हृदय दो मोबाइल, एक अकाउंट दो यूपीआई, एक रजाई दो तकिया, थोड़ा तकरार ढेर सारा प्यार, जीवन भर साथ निभाए, स्वाहा। स्वाहा। बिया, अरे त कहबा पंडित जी के दाढ़ी में लटका मूस, वाहा। अच्छा, हमसे बहस न करा। अब देखा, तोहार सबे के बियाह करावत है त दक्षिणो धरे जाए। जय मंत्र पढ़ब, 100-200 धरा, जाना? पंडित जी, पहले पढ़ा जल्दी जल्दी। हर फोटो मुस्कुराए सहा। मिस्टेक हो गया सर। ई कहता ही माला पहनावा। माला? हाँ। ले ले तोहूँ ले। तोहई पहनावा, तू उन्हें पहनावा। ला, पकड़ा जल्दी। इन्हें पहनावा। बड़ी खुश भई। बियाह हो गया, बियाह हो गया। अरे, हेरे हैं। अरे, अरे ससुर, ई तोहार मेहरारू है ली। ए, हमार दुल्हा आवा। ए, बताओ, भाई, हम माला पहन विश्वास बा इनके में? कवन विश्वास समझी है? ए भाई, इनका पहिनावा। कहा ये करे, करे। हाँ। हाँ? हाँ, ताली बजाओ जा। चल, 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 शांति बना। ओम दूल्हो नमः, अब मुस्कुराते रहो नमः, जीव जान करते रहो नमः, शॉपिंग बैग उठाते रहो नमः, पत्नी संपन्न जीवन सुखमय स्वाहा। ओम नेटफ्लिक्स साझा करियस्य, पासवर्ड न बदलस्य, रील साथ में बनाइए, शॉपिंग न कराइए, ईएमआई भरिए, स्वाहा। सही बात है। भैया, सिंदूर दान टाइम I गया। हे माँ, ऊ द मंगलसूत्रवा जौन रहा। अरे, तो पहले सिंदूरवा पहनवाई देबू, कैसे? ला, मंगलसूत्र जुगाड़ से चली है। बड़ा नगद के फेरे बा। हला ला, मांग भरा। ऊ, ए पंडित जी, हाँ। गमछवा दरज के तोपवाउब ना। हाँ, हाँ, अरे, हाँ, हाँ, हाँ। थामा, थामा। पकड़ नहीं आज पावता है, कुकुर ऐसे ही बैठा है। ला, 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 अरे, अरे, हाँ। हाँ, हाँ, जा, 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 रुका। ये नदिया गाड़े। बला जा, बला जा। एक, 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 एक। पकड़ रे। हेरे हैं विश्वास का है, हम तुम्हें बताई। पकड़ा इसे, पंडित जी। हाँ, भरा। बस, बस, पान दाएं, पान दाएं। चला, हाथ लगावा। हाँ, होई गवा। होई गया ना? चला, ठीक है। अब तोहार सबे के बियाह लगभग, लगभग संपन्न होई गवा है। चाट इंगा। लइका पकड़े रहा। मंगलसूत्र ना पहनवाउबा का? पहनवावत है, अबे एक मंत्र बचा है। अले, अपन ले रहा पंडित जी। हाँ, एक मंत्र बचा है, वह पढ़ लेत है, तब पहनवावत है। द अम्मा मंगलसूत्रवा। का दे मंगलसूत्रवा? का जरी यहू? हेरे हऊ बड़ा नगद के पागल गीगल दुनिया ए भर। माई। ऐसा तानी, इहे तू हेरे बा। ए, घिया ना देख, कुकुर जुठार दे, जो ते घिया ना देख। घिया ना, ना, मठवा। ध्यान देहे तनी अच्छे से। माई रे। हिलाई डुलाई देहे यार। अब तो कुल होई हवाई के अब। होई हवाई गए, का होई हवाई गए, नदी के गाड़ू ये देखे बाटे। रहे तोहरे दुनू जने के हम घर से अब निसारब। चले। हमरे बिटिया के ले जात है, दाई कुआं ढकेला रहा, फिर ढकेला, ताई पागले, पागले के, ऐसी तानी, ऐसी तानी ताकत है, हम देखा ना, जब बैठी हम एकर ये कलाकारी देखत है। तू तो खुश हू ना? का खुश हई? ला भैया, पंडित जी जल्दी करें, तनी मंत्रो पढ़ें जल्दी जल्दी। अरे जजमान, हम खुदे जल्दिया नहीं, तू का पगला न हो, हम करावत ही बिया न। भाभी मारू मार, तू जिंदगी बर्बाद कइया हो। उ तो चाहता ही रहे बर्बाद कइ देई। पंडित जी। अरे रह जे जजमान। मंगलम भगवान विष्णु अरे तू, हम पढ़त ही, तू का परेशान हो? हम अपने पोथी पत्रा चलब। अरे हम कहे बिसर गए होबा। नाही। सही बैठ जाते हैं। मंगलसूत्र निकाला। हे या निकाले यही। द दुल्हा के हाथे में। ले बगल चोदवा कायदे से पहिनाया ला। अच्छे से पहिनाया ना। चला, मंगलसूत्र कन्या के गटई में डाला। मंगलम भगवान विष्णु मंगलम, अरे कन्या है। हे, हमरे मनसेधुआ के छोड़बा? बक। कहो, जब राजू तू सही है, काहे पागल बनेंगे? ए, ए पंडित जी, कौन सी तू बतियाता है? समझाई रहा है कि कन्या को मंगलसूत्र पहनाइए जजमान। चला। इनका पहनावा। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि। बियाह होई गया। संपन्न भवा। दक्षिणा क्यों ना धरेस? अब हाँ एक मंत्र मारब, बियाह टूट जाए। अरे ऐसे जिन कहे ना, ये गले धरते कहाँ दक्षिणा? अरे ऑनलाइन दे दिया भाई, काहे के टेंशन ले? तू लोग दक्षिणा दे दे पंडित जी। या करता भाई के? आ देखा, स्कैनर चिपका, ऊपर मार दे, चाहे अल्लाह हमरे मार दे। ठीक, ठीक, वो मार देते हैं। का जानी तू का संपन्न करा पूजा। है। यार देखा, पंडित जी नए जमाने का हैं। तुरंत स्कैनर खोलत ही हम। मारा, 20 रुपये मारा। चलो मार देते हैं। नहीं तो 21 मारा ना, सोझा ही। पंडित जी, 21 रुपये ठीक रहे ना? हाँ, 21 रुपये ठीक रहे और ज्यादा ज्यादा रख दे जाबे तो और अच्छा बाटे। चलो ठीक बाटे, दहो क्यूआरवा दा आपन पंडित जी। ला। मार दे 11 रुपया। होई गई। सर्व मंगलम मांगले शिवे साधिके गौरी नारायणी नमस्तुभ्यं वक्रतुंड महाकायम। मंगलम भगवान विष्णु। संपन्न भवा बिया भैया। बिया हो गया? हाँ। चला सही बात। अब विदाई होए। जाना? हाँ। तो सर सामान आपन लई दे ले जा और आवा बिया विदाई कराई। चला विदाई करा अम्मा अब। चला। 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 खड़ी हो। आशीर्वाद ले ले जा अपने बड़ों गोड़ धइ ले और का? उठ। बड़ों बड़ों का आशीर्वाद ले ले। अरे, अरे, हमार नाई। ठोक दे लिया क्या है, ठोक दे क्या? तू धरा हो उनकर, अपने मनसेधू क धरा। हाँ। चौड़े से। चलावा। अरे हाँ। अरे। काहे पाप करत है भाई? चला। चला फटाफट अब विदाई करा। अरे हमारी रनिया। तहूँ रोई ले। अरे रानी हमके जे के अब रोटिया नहीं है हमारी रनिया। अरे अम्मा, हम बनाउब रोटिया। ए हमारी रनिया, अरे रानी कवनई मा एरिया बोलउबे, ए हमारी रनिया। अरे रानी अब के जे रहनी हमारी रनिया, अब देखा कवनी मा लड़ी रे बाटे, ए मोर रानिया। चुप रहो माई, चुप रहो। अरे हमारी रनिया, रोवे के ना। फटी अरे मुंह पिराए लागे ओकर। धरती से। अपने ना रोवत हो। माई तेरा रानिया। अम्मा जाए दे बुआ। अरे हमारी रनिया। कवनी रानिया वही। उल्टी कर रही। इतना रोई है। अरे तो है का हो गया? देखा कितना मानत है। मानत है। बड़ा मानत है, जा तू ही चली जा ना भौजी। ए भैया, समझावे नहीं का बाबा? हैं? नहीं का बाबा? ए, चुप रहता। चुप रहा। का हेरे हैं भैया ये? हाँ? ए, चुप रहता। ए भैया, शांत होइ जा, शांत होइ जा। हमहू सबसे ज्यादा रोवे ए भैया। ठीक है ना, देखा, उनकर मेहरारू होइके रोवत है, उनका दर्द होता, तकलीफ होता। ए, ऐसा ना देखा, दर्द होता है ये। अरे, हमहू सबे मेहरारू अम्मा, जात रहे। अच्छा बाटे, कितना मानत है, नहीं भी रोवत है, एक मिला है या बाकी रहवा। तुहाँ भी तो रोई हम। अपने घरे से आवत होतिन तब रोतन, कहीं यहीं से ससुरारी से रोवे शुरू के हैं। कार भौजी, तंगा का है रे, ये अगल पागल है? काउ रोई? जाबू अपने घरे की रोई आई नहीं बाटू है। हमरे बिटिया के ले जाता कुआं मड़ार में झोंकाई। हम तोहार देखब। ए माई, जान गयो कि नहीं? ए, सुन। कुआं में नाहीं झोंकत है, सही है, हे। अब जवन भा तवन भा, बेके समझाए दे, कायदे से रहा अपन, कायदे से जाए, वहाँ उठा करे, चचुआत जवन कम से कम ना बोले, ठीक तू है रावता, हम समझावत हई। देखा, कायदे से जाऊ रहू, सास, ससुर, देवरान, जेठान, ननद, केहू नाई बाटई। एकलौता हन घरे में, ना माई बाप हन, ना केहू बा, अकेले ऐश किहू तू। हाँ, बड़ा ऐश करब की। ई कवन बात भवा? झोंक दीन चूल्हा में। झोंक का दीन? हाँ। ज्यादा परिवार रहतन, बनवे खिया में तहर गाड़े टियाड़ होइ जातई। नाही करत नाही रे, तू करत रहू का? चुप रह। ए। एक ना तो रोवाई ना आवत आटई। ओइसन काम करे हो तू, तोहे बिना रोई दे बेदुर काढ़ के। का लड़त हऊ तू हमरे बिटिया से? अब तो जात बना। तो जा तू काहे ना? हाँ, जा तू काहे ना? नहीं, छितरा कैसे रहू खूब। रहू फैला के। खाऊ इतना, इतना। जानू? हाँ। जाता जाओ, तोहर काऊ कही तो ही। चला, जा, लिया जा, बाय। टाटा। चला गइन, बढ़िया बाटे ने, चली गइन। हाँ। झूठे इतना पगलाइ के रोवत। तू रहा। अब सुख शांति तोहे मिले कि ना मिले? अब रहा फैले। हमरे बिटिया तोहे भारी भई रही। चला बस करा, चला घरे। चलो बेबी। चला। झगड़ा फानत गई हो।